अरे, अरे भैया, अरे भैया, ए भैया, छोड़ दा भाई। ये हम ए भाई, पूरा अमवै झोर लेत हैं यार, सबे तो। इनके ससुर के का नेवता परा है, मारे यहाँ सब उजरवावत हैं, हमारे एक्कौ टिकोरा ना रह जात है। तौनो कहिए कि हमरे गाँव घरे केउ जाबे नाहीं करतेन। लेकिन एका हमका अब करे के पड़े लखवाही। अब रखाउब तबे बचे, नाहीं तो ये जौन जो कहिए कि हमार जाते ना मने एक्कौ ना, अगर इनके एक्कौ नात मात पकड़ पाए, तो धइक टंगरी ही चीरू डाउब, नचाउब जइहें गिरिहें ओहमू। अब लुका लुका रखवाही करी। लुकाब जब अइहें तब नोटा पकड़ब एक एक जने के। यहीं लुका रहब, अइहें तो भाई पता लागी। आम फरा है। हाँ बिट्टी, अमवा बहुत बड़ा बड़ा फरा है। तोड़ी जाए का? चला तोड़ी जाए, लेकिन भगवती गाड़ा, वो हईले गाड़ा, दहिजरा नतिया रोज आवत रखावे। एक मिनट मारे रहेन। एक मिनट मारेन, घेरा घेरा मारेन, अगर पकड़ लेंगे तो आपे से का होए? का करबे करी अपने से रिश्तेदार हाँ, ही? लेकिन रिश्तेदार ही, हाँ। चला आओ, चली जा तोड़बे करी। लेकिन देखे रहा, कोनो रखावत तो ना यहाँ। झांकत रही एक जनी ना, हम डरी नहीं देखत रहा, हम देखा, हम रखत रहा, तू बड़ा बड़ा तोड़ो। हे दीदी, अब देखो, हे देख कितना बड़ा बड़ा। हाँ, अरे चला, पहले ये तोड़ी जाए। चला, चला। चला, लेकिन का करे हो, कैसे डरिए, कैसे पहुंचब? हाँ, पकड़ा, पकड़ा। उठाई क्या? ना, इनका, इनका, इनका। चला, हाँ, पकड़ा। हाँ, जल्दी हम पकड़े। लेकिन देखे, देखे रहा। हाँ, हम देखी दीदी, देखी, एकदम देखी। देखे रहू ना, देख ले। हाँ, हाँ, हाँ। देखो, देखो, केउ ना आवत है। नहीं दीदी। हाँ, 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 हाँ। दीदी? तोड़ लेत ही हो, हाँ, तोड़ लेत ही। ऐसी आम टूटे? अरे, तोड़त ही, अरे, आम ना टूटे, गोदिये तोहार टूट जाए। टूट जाए, लावा, देखी तो। जल्दी करा, नहीं अबहीं आइ जाए, केहू जानती है, हाँ? आइ जाइए, अपने से नेवता खाए, का करबे करी है? देखत रह, केहू आवे ना बस। अरे, अरे भैया, अरे भैया, ए भैया, छोड़ दा भाई। ये हम तलाशत रहे आज 15 दिन से, मारे यहाँ सब जने। भैया, वही बगल ही नेवता परा है, नेवता खाया ही। नेवता उनके खिए खाया है कि हमारे यहाँ पेड़वा झोरे में लाग गया सब जने। जानत रहे हैं, हम सब कहे चला आम आ रहे से घूमे टहरे में के आम तोड़ ले। तोहार सब एक रोज रोज ये बहाना है, हम देखत है कि आज 4-5 दिन से मारे हैं। अच्छा, गलती हो गई, हमका माफ कर दे, जाए दे। हे भैया, हे भैया, रहाई दे भैया। अब हाँ, तो काम खट्टा खिया दे, जौन बारी तू खट्टा खाए आए बाटू। अच्छा, छोड़ दे, आज हम सब जाते हैं, पहले सुना। उनका ससुर अब वो नहीं आई है ना, जोनो कहा थन कि हमारे रिश्तेदार एक्कौ ना जाते हैं, अब वो नहीं के बोलाउब। वो आई है, तबे जोन आटा ही मामला साल होएगा, जान ले अब या तो अरे छोड़ दे, आज और हम हमरे घरे पहुँचा देंगे, हमरे पापा बहुत मारी हैं हमका सबका भैया। अरे हमरे बहुत, बहुत पहले ही बतावा। कहीं नेवता खाए के दूसरे के मामे चोरी करेगा, बहुत माफ कर दे भैया। पहले हमारी बतिया सुना, तू सब जनी इतनी बड़ी बड़ी होई गया है, तोरे सबके चोरी उरी करे शरम ना लागे? हम जानत रहे हमके खाए पिए के चीज आके लावे, दू ठी तोड़ के खाए ले। अब हम एका थोड़ी जानत रहे, तो उनके दुश्मनी भा, हमको सब मारे लग गया। जानत रहे भैया। पिछले दाएं ऐसे तोड़े रहे ना, तो जने यही आमन बरे दुश्मनाई बढ़ी बा, उनके घर वाले दू जने के मार डाए। मार डाए, लेकिन एक यही आमन बरे। लेकिन तू जानता हम सब बहिन बिटिया, हमको सब छोड़ दे भैया। बहिन बिटिया होबू उनके, हमारे ना बहू। छोड़बे ना। हमार बहिन बिटिया ना बहू, जो उनका बहिन बिटिया बराबर होतिन भैया। चाहे आपे हो, चाहे दूसरे के होए। हमसे हम क्यों ना जाने, सीधे बात ये हम आपे बगिया रखाई थे। तो गोड़ धइली, अच्छा हमका जाए दे। गोड़ छोड़, हमार जिन धरा। बेइज्जती हो जाएगा हमार सब। बेइज्जती ना, चाहे बेइज्जती हो, चाहे जौन हो, चाहे मारी जाए। ना आए तो उनका बोलवावा, अब नहीं, ए भाई। एक ना उनका हम समझाए दी। उनसे सबसे बताए कि हम दू जनी ना आए ही। चोरी चोरी आई आम खाए खातिर भैया, चोरी से आए ही भैया, जाए छोड़ दे, अब की जाए दे, फिर अब की गलती कबो ना आओ हम सब। छोड़ दे, एक शर्त पे। हाँ भैया, हम करब। जोन कहा ओका करे के पड़े। हाँ, हाँ भैया, करबे। चला माँ, एक सिक्का बाल बीने। हाँ, चला। ए घामे में कैसे बाल बीने भैया? तो बाल ना बीनबू, फिर ऐसे नहीं खाली रहबू जब तक कोई आए नहीं। ये बीन दे, छोड़ दिए, लेकिन फेशियल कराए ही करिया होई जा भैया। फेशियल कराया है, इतना गोर कमी है, रोडे पे लौंडा देखिए, एक्सीडेंट होइए, मर जइहें सारे। कैसन कही देता और कितना ए तू भाई, इस तरह ना कहा। आज और करवाइए, हम बतावत कि फेशियल कराया, चला भाई, तो फेशियल हो। चला तन की बिन दी जान है, बड़ा बेइज्जती करा देंगे। बिन दे, नहीं तो बेइज्जती होई जाए। चला बिन दे। सब जनी जवान जहली बाटू जानती है, चार बजे के बाद ही है। ये आम तोड़त रही चुरा के, बात यही रही। बेइज्जती होई जाए, चल। आओ बहनी, चला बिन चला, चला, हम दिखावत है, आवा। ए दे दी, लेकिन फेशियल वो कराए। या ये पूरा खेत आ, देख ले आप। इतना बड़ा खेत है, कैसे बिनब हम? दुई आम तोड़े ही इतना बड़ा खेत हमसे बिनवा लेबा भाई तू। चोरी चोरी हो, चाहे दू ठी तोड़े हो, चाहे एक ठी तोड़े हो। हे बहिनी, आवा चला बिन दी। लेकिन कुछ बोरियो ओरियो लइके आवा, केथम बिनी बताओ कि तोर मुड़ब गांजे जाई बिन बिन। कुछ तो लइके आ रहे हैं कि नहीं? आई जौन कथरिया लपेटे है, कौनो दिन कामे आए। बतावा, 5-5 हजार के साड़ी पहिने, तोहार बाल बिने के दिमाग तना खराब होइ गया है। 5000 के साड़ी पहिने, इज्जतिया से बढ़ के ना बा 5000। अरे अमुआ तोड़े है, का करबे, इज्जत ले लेबे हम? अमुआ तोड़े आपका हमहू जानते हैं, किसी चार मनई के बीच में कह देब ना कि चोरा के टिकोरा तोड़े रही हैं, कौन इज्जत रही है, पहले ही बतावा। हे दीदी, चला लो, कहत है ना। एक काम करा, चला बिनीन जाए, का करबू अब? जो मार के इज्जत ये बता दे कि हम बीनी, कुछ तो लेके आए होते, बीन देइत हम। चला, हिम रख ये दुपट्टा उठा ले दीदी, इज्जत के बढ़ के कुछ नहीं बा। ले, बीन के फटाफट काम निपटावा, तब तक छोड़े तो बस। का करी? जरग नाटी कानी तो हंसलाए फंसाए दी जाने दीदी। बड़े के मान तोरे एकदम बाल बिना। दुई ठी आम का खाई, दही जरग नाती बाल बिनवाए दी। भगवती गाड़ा सुन लेना, हमारा भगवती गाड़े का हमरे अंदर ताकत है, ओका मार के हम भाग सकत है, इतना हम दिखा सकत है। देखत नहीं है, इतना बज्जर घाम है भगवान। ये सब उतर जाए। मुँह करिया जाता दी, देखे या देख माँ मुँह ना देख सच के। यहाँ बराती जाए दीदी, करिया लागे। बहिनी की बारात देखा जाता है, इतना महंग पड़े भगवती गाड़ा। भगवती गाड़ा कहाँ बा दीदी? नाच गाड़ा बहुत हराम। आज नहीं आ रहा है ये गाड़ा। नदी ना गाड़ा। गरियाव जिन दीदी नहीं। बज्जर घाम है दीदी, कैसे न हम करी? हमरे चक्कर आवत है दीदी, कानी कैसे? चक्कर आवत, हम एक बार वहीं बेहोश हो गए। भगवती गाड़ा आए के हैं। चला। भगवती गाड़ा। अच्छा देखा कहाँ बा हो? ए दीदी, मुँह ते ही। देखा पहिले देखात है कतहु। ए दीदी, ए दीदी। कहाँ बा? बिन, बिन, बिन। अरे अबे तो खड़ा बा उ तो। ना हो दीदी, अब भाग चली जा, देखा। कतहु देखा देखात बा उ। अच्छा रुको, देखी तो। देखा। मुँह का बा दीदी, मुँह का बा। हे वाह, का बा दीदी। हे वाह, देखात बाटे। मौका बढ़िया है, भाग चली जाए। कैसे भागी, अगर लख दे तो देखा, सुनबू ना, तेका जाने रहू, यही घामे में करिया होबो, भियान जाए बारात। ठीक है ना? देखत या मुँह कैसे भावा? एक काम करा, चली भागी, देखा, भाग चली जाए। चली यार, पेशाब उसाब कइ लेहे ही। का जानी केतना बिनी एनहन। यही बहाने काम होई कि सारे टिकोड़ा तोड़ी, नहीं तो परा रह जात बाली हुमाए। यार, कहाँ गई यार, इन्हन दिखाती ना यहाँ यार। मोट मोट रहबो भाई, यहू ना है कि बाली मेहराई जी हैं यार इन्हन। इन्हन यार गोल हो जी का, ई तो बलिया सलिया एकदम ही छितराए उतरा दी। तो यार मारी एकदम मूड खराब हो गई, हम तो कहे सब निकल गए, एको कूला कतौ ना आबी, का पेशाब करे चला गए, सब नाश हो गए यार। चला ठीक है, कहाँ भागी हैं, रही हैं तो नेवतुआ में, रही हैं तो नेवतुआ में, अब ओरहन लग जाब। चला भागे चीन्हे वही जैसे जैसे बाटी। एक जने जितना खड़ी खड़ी हैं उतना बेड़ो बेड़ गया है उनका, तो दूरिये से पहचान लेबे, कोनो चक्कर में है। चल रही देखी तो।